टमाटर ला मारबे, टमाटर ला मारबे, टमाटर ला मारबे, इतना महंगा के टमाटर ला। सढ़ुआइन, सढ़ुआइन हमका बहुत मोहाए, सरहजियो हमरा पे बलि बलि जाए, सढ़ुआइन हमका बहुत मोहाए। कहो, ई भैंस बांध के चराई जात है? नहीं, खोल दे, भाग जाए दूसरे घरे। एक ठी है भैंस बा नोखे में। का कही इनके दिमाग का? अरे, ऐसे बढ़िया तू टमाटर बेचे होते तो राजा हो जाते, वो भैंस चरावत यहीं। अब तक कहाँ रहे, दिमकवा ना दे हमका। का दिमाग देवा, देख ले, ओका बांधे हो, कैसे चरे अघाए? अरे, अपन अब्बे आरी बगल जितनी घास वास वो सब हरियाली चर के अघाई गए। हरियाली चर के अघवावत यहीं। लेकिन दिमाग बहुत बढ़िया दे है। तू जा, अब हम टमाटर बेचब सारे का। सवेरे उठे, मंडी चला जाया। ठीक बा, तू जा एकदम बिंदास। इतना पैसा कमाब ना, इतना पैसा कमाब, जैसे टमाटर घर में नाम आए, वैसे पैसो घर में नाम आए। जा। चलो ठीक है, जात ही और भैंसे रच्ची कायदे से चरा ली है जवन। ओका हम चराइब, तो अपने चरे। एक जनी दिमाग दई के कहीं टमाटर बेचा। अरे, जैसे कहा थे मेहरारू, एकदम बेकार हुए थे, बिना अकल के बेलल्ली। इनका ई ना पता टमाटर के भाव का भा बाटे, खरीदे जइहें त पता चले टमाटर बेच लिए है। No, no, no. हे भैया, हमरे एक जनी कह के गए टमाटर बेचा, राजा होई जाबे। भाई, एक बोरा लादे है यही पिठिया पे। अरे भाई, चल नहीं जात बा, लागत बा मकुनवा हाथी होई गई भाई। एक बोरा टमाटर लादे है, अब चलत हई दुकान लगावे। एक बोरा टमाटर, हालत खराब होई गया एकर लावत लावत। आज हमार गहकीवे कहाँ चला गए हैं? कौनो गहकी ना देखात है, केउ लइ ले। लइ ला टमाटर, लाल लाल टमाटर, नंबर 1 का टमाटर। लइ लो आलू, लइ लो मिर्ची, लइ लो टमाटर वाले, टमाटर वाले, टमाटर वाले। बाबा। खाए लो टमाटर तरी रहे, खाए लो टमाटर तरी रहे, सब दिन देहिया बनी रहे। बुढ़वा खाए जवान होई जाए, लड़किया खाए सयान होई जाए। ले लो टमाटर, आई जाओ टमाटर वाले। सस्ते का माल है, सस्ते का माल है, बहुत ज्यादा महंगा नहीं है। 220 रुपए किलो है, 220 रुपए किलो टमाटर, बहुत सस्ता टमाटर है दोस्तों। लागत बा गहकीवे हमार आज सोवत है का? ज्यादा महंगो ना लगाए है, 220 रुपया लगाए है टमाटरवा। किलो में ना बेचब, एका पीस रेट में बेचब, जेके मन कहे खरीदिहे, जेके मन कहे टमाटर ना खरीदिहे। और ज्यादा बोलिहे टमाटर फेंक। वह एक गहकी देखात बाटे, समथरी जाई, बैठ जाई। आइजा भैया, मंदा होई बा सब्जी, मद्दी होई बा, मद्दी होई बा। टमाटर पीस के हिसाब से, आलू फ्री, मिर्ची के पैसा लागे। आइजा भैया, आइजा भैया, टमाटर वाले, आइजा भाई, बहुत मस्त टमाटर लाही भाई, लाल लाल। भैया, एकदम बढ़िया टमाटर भैया, चाइना में हो, एकदम देसी टमाटर है बाबू। आइजा ओ टमाटर वाले। Oh no! एका हम अपने गमछी, क्या टमाटर है? No, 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 no. मनइवा कहाँ गए, देखात रहा? हरिया कहाँ लखा था? हरिया या है। काहे के मारत है? छुआ ना एका। फिर छुई दिया तू। यार, आदमी मारे है, बेकार कई दिए ता छुई छुई टमाटर हमार। दइ दे टमाटर। टमाटर खरीदबे? छुइया ना। दे दे। छुइया ना, मार देब, हाथ टूट जाए। देखाई दे ना। जान ले कब्बे। अरे देखा देबे राजू। ले ऐसे देख ले। छुए के ना है ना, खाली देखे के बा। काहे? इतना महंग टमाटर वैसे हम सबका छुआवत रहब, हमार टमाटर मर जाए। हैं? टमाटर इनका छुआई दी। हाँ, ओका छुई ले, चाहे आँखी में लगाई ले। No, no, no. परवर या। दइ दे हमार टमाटर। हाँ, का टमाटर ले है? दिखावा, ई हाथे से ले रहे हैं, कहाँ बा? एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात टमाटर बाटे, आठ लेकिन है। अपने चोरा के धरे है तरजुई में। भाई, तुहिन छुई दिहा। मोगलई न करा भाई, खरीदे के होय त बतावा, रेट भाव बताई। ऐसे 10 रुपये में दई। 10 रुपया में, 10 रुपया दे, खाली देख के चला जाए का। ले देख ले। हाँ, लाओ पैसा दे। Oh no! तू टमाटर धरा, हमार गंदा ना करा। धरा, धरा, धरा। यार, काहे तू छुई देत है हमार टमाटरवा? कितना चाहिए तुमका? टमाटर देखा, टमाटर, टमाटर। जैसन तार मुँह बा ना, ओसे तो निक तो इहे टमाटरवा बा। जौन एत्ता तेत्ता आँख लइके बैठा है। कानी कौने घर के मनई है? तो राछत। अब निक भा? ताउर चोर लागत है। चोर? सब्जी बेचे वाले है भाई। भाग जाना, हम मार देब। तबे तो गउँवा में आया है, सब्जी बेच बेच चोरउबे। अच्छा भाई, तुमका खरीदे के ना है, तू जा, बकवास ना करा। निकल ले, निकल ले, निकल ले। न जाब। अब्बे चप्पल खवाई तुमका। तोहरे टमाटर से ना डराई। साला काव करे चाहत बा? भाग जाना, बहुत मार देब भाई, जान ले। अगर एको बटखरा उठा के मार देब ना। हमार टमाटरवा चोरी इतना की। तीन, चार, पाँच, छः, सात, एक टमाटर चोरी के है। हाँ। जा, आवा, बे बताई तोहार। टमाटर चोरी करता है। अरे, तेही टमाटर से बहाय बहाय मारब ना, फूट जाए मुँह तू। ए, टमाटर खरीदे, पैसन कौड़ी बाजार जाए दौड़ी। टमाटर खरीदे क्षमता बा उनके, टमाटर ही खरीदी है हमार। कह के गइला बाहरवा बलम जी, कह के गइला बाहरवा बलम जी, बिना देखे ना लागे हमार जियरा, बिना देखे ना लागे हमार जियरा। कह के गइला बाहरवा का टमाटर के टमाटर चिल्लात हा? दम होए आवा, लड़ाई कइ लिया। लड़ाई? हाँ। यार फुतुकी ऐसा है ना, मारब नहीं, बटखरा मुँह उहे टूट जाए तोहार। का बख्तरवा ना मारा था? लखा तुमका? अब तो मारी दे। Oh, no, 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 no. मारी दे। दम होए? का चप्पले ला मारता है? दम होए तू टमाटरे ला मार के दिखावा। ले। हाँ? मार। Oh, no, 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 no. अब तू मुँह फोड़ दे तोहार। मारा तू। बहुत जोर से मार, काहे के हर वार करत है? हाँ, और मार। मार दम होए तो हाथ टमाटर लाए। अबही जान ले। वो मार, मार दियो ना। मार मार नहीं। दम नहीं ना। मारा। भले लागवा, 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 लागवा। हाँ, दम होए, फिर मार के दिखावा। एक, मार। हाँ? मारा? तोहर दम होए? अरे फूट जाए मुँह सु तोहार। उल्ट गया, उल्ट गया, उल्ट गया। तोहार दम नाई ने टमाटर लाए मारा इटा। ले। और मारो जाके लेके आए के। अब तो खत्म होई गए। जा दुकानी पर से और खरीद के लेके आवा। जा पहले। मार दम हो जा, खरीद के लाग मारा। जात है टमाटर तुरंत, लाए। तुरंत टमाटर से मारब तुमका हम। No, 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 no. यार, पागल होए। इतना दिमाग ना ये टमाटर। कितना रुपया किलो टमाटर बाटे? सार एकदम बीड़ी है, पागल हो। चली, ये देखे ना, ना पेटो ओटो झरइ लागे। कौनो देखे ना। कई इतनी बड़ी हिम्मत? ए, कि हिम्मत देखाए यहाँ टमाटर से फेंक मारा। आज इनका हम मान नहीं टमाटर से। का हो? तू कहाँ जाता है? ई कौन आई है? भाई जात है टमाटर खरीदे, एक जने टमाटर बहाए बहाए बहुत मारे है। टमाटर 220 रुपया किलो बा, तू टमाटर चला है मारे। अरे यार, तो 15 किलो टमाटर फेंक कौन का मार दे जात है, फिर 1 कुंटल टमाटर लेके आई, फेंक कौन का मार। लागा था तू एकदम पागल हो गल हो गया है एक तौर से। तू अपन रास्ता नापा जल्दी से। हाँ, ऐसे। मैं का करे बा, जाओ 15 किलो मार, चाहे 20 किलो मार, लागत बा महा मूड दिमाग है ई, जान लिया। क्यों रे? महा मूड दिमाग बा। अरे भौजी तोरे आँखी कई सुरुमवा हो। गे झुलनी रतिया सैया के से जरिया मोर हे रहि गे। केतना बेचे? कहाँ तू जाती है? हम कहे जाई देखे केतना बेचे। हम जात हई मंडी टमाटर लावे। के जौन 15-20 किलो लाए रहा कुल बिकी के? 15-20 किलो जौन लाए रहन ना, एक मिलाए के अनुवादी करत रहा है, ओका चप्पलवा उठाए के मारन है। तू कहा बा चप्पले से का मारता है, टमाटर से मार के देखावा तब जानी वीर है। महूर काटू हो। कुल मार देहन जात है, फिर एक बोरा लावे। लग जाए तुमका। टमाटर ला मार दे, टमाटर ला मार दे, टमाटर ला मार दे। कितना महंगा है टमाटर है, 240 रुपया किलो टमाटर है। टमाटर ला मार दे। तो मारा जात बाटे। एका कहत रहे ने एक्को बोरा, एक्को टमाटर न मारा। लेकिन हम कहत रहे 220 रुपया किलो टमाटर बा। हम काव कही इनका 220 रुपया किलो टमाटर ले आके दे दे, बेचे काहे हम कहे रखी इनका कोनो। हाँ, पागल बेकर ना हमको कहत आई। अब इनका बहुत गाड़ू। अब इनका ऐसे यहीं पर रख, जाए दे इनका खा पी। चला यार, टमाटर बेचा, कहत रहे भैया टमाटर रहा जाए बेचे का, लेकिन माने ना है। हम आऊ चलत है क्या? ए, तोर पैसवा नहीं ले। हमार दुकान तोड़ दे। जा नहीं मांगब के जान नहीं दे, हमें तो बिना तोहरे पंडिताइन जियब कैसे, बिना तोहरे पंडिताइन जियब कैसे। जाओ तू जइबू नैहरवा लड़ब कैसे, जाओ तू जइबू नैहरवा लड़ब कैसे। बिना तोहरे पंडिताइन जियब कैसे, बिना तोहरे पंडिताइन। ले लो टमाटर 5 रुपया किलो, टमाटर 5 रुपया किलो। ले लो टमाटर 5 रुपया किलो। का हो भैया, ये कुल करबे? भैया, टमाटरवा दे दे। टमाटर न बेची? बतावा तहा, हमरे निकौस लइके टमाटर कहा तहा कि दे दे भैया। टमाटर दे दे भैया, हाथ जोड़ के। टमाटर दे दिए। काहे मारा तहा? हम खुदा मार के लतिया के आवत यही। अरे नहीं के, ये टमाटर के हम मारे चाहे, तो तुरंत ही मारे लगी। अच्छा, दे दे भैया, दे दे टमाटरवा। ना देब। अरे, दे दे, बहुत महंग रहा। 500 रुपया किलो टमाटर हम बेचत हई। 240 रुपया किलो हमरे फलाने ला रहे हैं, दे दे टमाटर। फलाने ला रहे हैं, 500 रुपया टमाटर छुआ दिन। काहे इतना मरता है, हाँ? का करे, मार टमाटर छुए जाता हूँ। निकवा सुनत है, पकड़त है हमें का, लइके टमाटर भाग। टमाटर वो दे दियो। भाग लइके टमाटर। दे दे टमाटर बा। टमाटर लेबा? हाँ, टमाटर लियो। टमाटर लेबा? टमाटर लेबा? मरबी का? हाँ, मारब। हाँ, हाँ, मरबी, हाँ? टमाटर निकाल लइके। 500 रुपये किलो टमाटर बेचा। टमाटर भाई, बाबा, मारा भाई। अब भाई तू का? ना, कैसे मारा? मार। अरे भैया, यार, रुक जा, था जान मारा, मारा ना है। अब हमारे निकास लागे जिन, नो तो इसमें मोर के, नो, नो, नो। नहीं तो बोल। बोलत है? हाँ? बहुत भचर भचर करत है। हाँ, बोलो, बोलो। टमाटर ले ले। अरे भाई यार। भाई यार, लोगा। टमाटर ले लिया, मारे बाबू करे, अरे माई हो। चली गई? हाँ, चली गई। बाहर में खिसक लिया। Oh, no, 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 no. तो दोस्तों, हमारी कॉमेडी वीडियो कैसी लगी, कमेंट में ज़रूर बताना। हाँ भैया, बताया इनका हम कैसे मारे हैं, इन्हों को मारे हैं। दोस्तों, हमारी कॉमेडी वीडियो आपको ज़रा सी अच्छी लगी होगी भैया, तो पूरा वीडियो देखना और चैनल को सब्सक्राइब करना और बेल आइकन घंटी को ज़रूर प्रेस करना। और भैया, अपने दोस्तन में थोड़ा दिखाई दिया हमरो वीडियो भैया। तो ठीक है भैया, मिलब हम अगले वीडियो में एक और ऐसे कॉमेडी लेके आई बढ़िया। भैया, ये कैमरा मैन है। हाय दोस्तों, welcome to my channel. वाह। तो भैया, चैनलवा के पंकज कुमार आशुतोष का लाइक कर दिया, सब्सक्राइब कर दिया, और बढ़िया लागे ना तब अपने बहिनी दीदी के दिखाई दिया।